घर हमका देखा बा हमार, तोहरे हम मूरी बोवाई ना देई, तबे कहे। एक चीज बता दी, हाँ। 1.5 बीघा मूरी हम खुदे बोई। तो जा खा। अरे हम एक चीज बता दी बिटिया, अगर ये सब सही कहा था, तोहार गलती है, तो हमरे आज से हमार तोहार नाता खत्म। जा, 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 कोई। ये तो कहीं पकड़वाई मारू, मैं का पिछवा खड़ा करे यार। हम कहे लाग गए वहीं, हम कर। कहा तही? हाँ, क्या बोल रहे? चलत तो हा गाँव, लेकिन शहर की तरह ये घरे वो घरे जिन लब लब भागू ना, पता लाग कि बेइज्जती करवा हमार। तुम ज्यादा बोलो मत हमसे, बता दे रहे हैं, ठीक? काहे का? हाँ, हमें ना समझाओ कैसे रहना है कैसे नहीं, मैं रह लूंगी। जैसे वहाँ पर रहती थी वैसे ही रहूंगी। आवा। थोड़ा रुको 1 मिनट, फोन पकड़ो मेरा। अब का भा? पकड़ोगे तो उसे रख। हाँ, ले। का अब खंगिया है तोका? अरे रुको, चल रहे हैं गाँव में तो थोड़ा मेकअप वेकअप तो कर लें। अरे हम कहा थे कि एका देखाबू, हम तो यही। आप चुप रहो पहले। ऐसे दिमाग रास्ते भर में खराब कर दिए हो। अरे हम कहा थे कौनो मतलब ना है ना, हम तो तोहरे लगे ही, केका देखाबू पहले ही बतावा, हैं? चुप तो रहोगे आप, बहुत बोल रहे हो। ई शहर ना बा, ई गाँव बाटे, गाँव। चलो, मेरा दिमाग मत खराब करो, ठीक? क्या बताई? कहा तही? हाँ। चलत तो हा। हाँ। पहुँचू तो सबसे पहले भैया और भौजी के और माई के तुरंते पैर छुई लू, पहले बताए थे हम। ठीक है। हाँ, नहीं तो पता लगे। गाँव की सड़क इतनी खराब है, इसे उठा लो, नहीं तो टूट जाएगा, जो ऐसे लेके चल रहे हो। अरे, तोहरे ज्यादा लाग है कि उठाए, टूट जाए, का हो जाए। अब चलिए, अब ठीक है। हाँ। भैया। हाँ माई। कल्याणी से मनई गए रहा हनी। अच्छा, नेवता दे। जौन आ रहन का तब? हाँ, हाँ। जावे निकासन है बैठ करके। हाँ, हाँ। चला जा, लेकिन निकसने में वहीं जा, हुआँ फिर आवा तुरंत, बड़ा सरारी बात। एक आठी बेगिया उगिया ले लगा ही। अरे चलिए लेकर। अरे तू। चाचा। वहीं रहा, वहीं रहा, खड़ा हो जा। ओह नो! अपनी अम्मी कह डंडा धर। आवत ही माई, हाँ? हाँ। अम्मा हो। का बा? चाचा चाची आई गा। चला आवत है, ले आई, चल छोड़े के, एक धाई दी। हाँ, ठीक, आवा जल्दी। चल। क्यों यहाँ पर खड़ा करा दी हमने? अरे, तई के नजर उतारी के धार छोड़िहैं माई। ये सब क्या है? अरे, इतना दूर से आवत यहाँ। इतने दूर से आ रहे हैं, थके हैं, ये नहीं कि जाएं घर में। अबे घरे न जाबू, जब तक तोहार नजर न उतारी जाए। मान ले, दूर से आवत या भूत प्रेत साया आई या, जानतू नहीं। नजर उतार दी है तो सब दुख दूर हुई है, जानती है? चलिए ठीक है, कहिए जल्दी आए। रुकी रहा तई के। आवत ही, आवत ही, आवत। इतने दूर से पैदल आते आते पैर दर्द होने लगा। तो हमहू तो आवत ही पैदल रे, कि हम वही तो कह रहे हैं आपको, कहिए ना जल्दी आने को। हवाई जहाज से थोड़ी आवत ही हम। अरे तो फोन कर दे के चाही, चला आई, घर तो रहे है। अरे हम का परेशान करी? कैसे अचानक से तू सब मूड बना ले है? बस ऐसे मूड बन गया, चला आए। जानत हो, तीन जलल है, खड़ी न रही। हाँ, जाओ इतना उठा है। काहे दूर भागत गया है? काहे दूर भागत गया? हम कहत ही, गाँव के रीत रिवाज अटई, केहू मेहमान आवत है, केहू कुछ आवत है, तो ओकर नजर उतारी जात है। लेकिन तू? का हाल है चाचा? सब बढ़िया है। और चाची? बैठा। और बैठा चाची। सब ठीक है। आवत गया रहे, फोन कई के ना आया है, नहीं, हम सब जानत रहे कि अरे ठीक है, हम कहे का परेशान करी। नमस्ते। उठो पहले, कहाँ बैठ रहे हो? अब का भा? चलो अंदर। का करे? ये बैग वैग कौन लेके चलेगा? अरे हम कहा रख देब, हम कहती भौजाई के तई पैर छू ले जाई के। अभी आप बोले आते वक्त कि अम्मी का पैर छूने के लिए। हाँ? अब बोलोगे पूरा गांव का छूने के लिए, हम पूरा गांव का छुएंगे? अरे हम कहा थे बड़ी बड़कई यहीं छुए के चाही पैर ओए, संस्कार सब बिसर गए शहर में रहत रहत। हैं? नमस्ते दीदी। चलिए लेके चलिए इसको। चला पानी वानी पी लिया। अब। आवा माई, बैठा। भैया। हाँ माई। यही के बियाह गवन भा, यही के यही, इनका तो बोली भाषा बदली गई। अरे माई, इनका का बताई, हम इतना समझावत आवत ही रस्ते से, ट्रेन में रही तब समझावत ही, गाँव चलती है, गाँव के संस्कार जिन भूल जाऊ, लेकिन देखत ही है कौनो मतलबे नहीं ने। और रस्ता में समझावत है कि सबके पैर छुए क्या जैसे जैसे, लेकिन देखा अपने मन करती हैं। ठीक है भाई, और यहीं रहबो न करिहैं। अब हमार खेती बाड़ी, चूल्हा बासन ये थोड़को करिहैं, तो जवन बोली बोलत यहाँ। अरे काहे ना, है ना, देसी चिरैया मराठी भाषा हुआ हाल आए इनके। माई हो, तू टेंशन जिन ल्या, जब इनके मुड़वा परे ना, तो सब करिहैं, तू परेशान ना होवा। का मुड़वा पे परे तो करिहैं, बरकन हमार जेठरन पतोह भले बा। अब अरे, हमा कुछ कामो की चीज है कि वजन है बा इतना? अरे, कपड़ा उपड़ा होई है और का? अब पानी वानी पिया। हाँ। ये सब क्या है? इतना कचड़ा उचड़ा क्यों है यहाँ पे? साफ सफाई नहीं होती है क्या घर में? आई गया है चाची, अब साफ करूँ, का दिक्कत है? 2 दिन लागे। हाँ, हम ही तो साफ करने के लिए यहाँ पर आए ही हैं ना। तो माई, हाँ? तोहार तबीयत उबीयत सब ठीक है? हाँ। माई, ये हम सोचत है तुहूँ लिया चली का, एक आध महीना घुमा लाई। नहीं बेटवा। हाँ। ई लड़कन अरे भैया, तेरा। और ठीक है? बढ़िया है भैया। कब आया हो? अबे भैया, आधा घंटा भैया है। कहा था अब हमका 1-1.5 घंटा हो गया। बैठा। अरे बैठा, बैठा। अरे बैठा, बैठा, बैठा थे। और सब एकदम बढ़िया है भैया, सब। और का हो, फोनो फान जल्दी ना करते कबो। भैया का बताई, ऐसा कुछ कमवे पकड़ ले ही, का बताई, अरे, छुट्टी नहीं मिलते नहीं। हम कहत ही फोन करे तो टाइम लाग जात है आदमी, 2 मिनट बतलाए में का है, और एको दाएं इहो ना बताया कि का कहत ही हम आवत है। बस भैया का बताई, तो ओका कम से कम इमरजेंसी में हम आवे के पड़ी है, बस जान ले। 3.5 साल 4 हो गया, जो नाते, इतना दिन कैसे, कम से कम साल 6 महीने, मनई साल में एक आध दाएं पहुंच जात घरे। भैया का बताई, जानता, वो जौन कमरो में रहित ना, हाँ। ओके थोड़ा सा लफड़ा चलता है, उही में टेंशन में हम ना आए पावत ही, ना जाए पावत ही। हम ओका सोचत ही, जानता, ओका हमेशा के लिए अपन कइले, उहमें थोड़ा लफड़ा है। हाँ? जौन वकील करे ही ना, हाँ। इधर उधर मार खिलावत रहत है, उहो चलो जौन ठीक है, ओका जैसे भी होए, अपन ओका उकर के, जौन भी पैसा कौड़ी लगे, ले ले, अपन वो हो गया तो अच्छी बात किया। अबे नहाए वहाए ना? अबे तो भाई, माई बतलाए लागे, हमके बतलाए ली तनी। जा नहाए वहाए जा, ले। जा नहाए वहाए ले। चला, ठीक है। अकेले आया? नहीं आए हम। आया हाँ? कुर्सी में? हाँ, हाँ, है। हाँ, हाँ। भैया। हाँ माई। अरे मनोज के दुल्हन तो जवन भाषा बोलती है। भाषा? यहाँ रे जिन कहा भैया, जान पड़ता है कि होबे न करे। हाँ। अरे जिन का हम कहे बरकन हमारे जेठराइन वाली बिया। अच्छा, अरे हाँ। असल में माई का होत है, अहीं त इहीं के सारा कुछ, इहीं बियाह शादी सब इहीं भवा, लेकिन परदेसवा में गए पे हवा लाग जात केहू केहू के। अरे, यस हवा ना लागत बेटवा, हाँ? कि घरे का मनई न चीन्हे, सास न चीन्हे, जेठान न चीन्हे, अलबी तलबी छांट, किधर बैठ रहे हो, चलो कमरा में, यहाँ क्या बैठ रहे हो, चलो कमरा में। अच्छा। ये भाषा रे भाई। हाँ। अरे बेटवा, एक बात बताई, ई भाषा तो हमसे न चली। चुप रहा माई, जाए दे, तू चुप मार। अरे चुप करावत है, देसी चिरैया मराठी बोल। अरे होई गे, चला ठीक है, रहत रहत दुइ एक दिन देखा जाए ना, का कहा थी, का कैसे कहा थी। हाँ। खाओ वो? हाँ, हम खाए। चला भले है। जा तुम खाए हो ले। हम खाए गए रहे। खाए गए रहे। हाँ। तो जौन अटे देखाबे नहीं करते, सुनाबे नहीं करते, तो का जनी कहाँ घूमत रहा। और बाबा? का बाबा? कहाँ घूमत है? हैं? का घूमत? मारम ना एकदम दिमाग के तो खराब हो गई। कहीं करे गौना में गोली खेले। गौना में गोली खेला था, गोली खेल के तो खाबे, हैं? गोली खेल के। 8 रोज रह गया है, तब पहले तोरे अम्मा चली गई। का करे हुई नहीं रहे रे? अरे तो हियाँ आइए तो का भवा? हियाँ आइए हमका डाई भी ना। अरे चली हम भूजी भाजी खवाई, तू हमरे चला छाती मूंग रगड़ा। अरे तो कब बनाई ले, हम खा लेब तनी से का रोटी का होइए, कम होइए का? तो का उ अपने माता के साथ उठे रहा होता, का करेंगे? हुआँ नीक ना लागत रहा मामा के ज्यादा। मामा के नीक नहीं लागत रहा। काहे नहीं नीक लागत? ये चला आया, कैसे छुट्टा पहुँच, कैसे खुलत पहुँच? तो हियाँ आराम से गाँव में बाटे, गोली वोली खेलत रहे। एक चीज बता दी, मारब इतना, मारब इतना, मारब ना, दिमाग खराब हो जाए। चल उठ, चल, पानी भर, भाग। दिन बेकाल एमुर उमुर रंगबे ना। अरे तो बुआ फोन आ। हेलो। हेलो। हाँ बुआ, नमस्ते। हाँ, और कैसे हो? ठीक हूँ। और पापा कहाँ हैं? अरे पापा हैं यहीं पर, क्या हुआ? कुछ नहीं, बस घर पहुँच गए हैं, वही बताना था। हाँ ठीक है। ले बाबा, बुआ का फोन। भूनम डाल देबे का? हेलो। हाँ। हाँ पापा, नमस्ते। एकर फोन रे? बुआ का है। ले दांत पकड़। मजाक कर। ले दे। मजाक ना करते हैं। कौन पापी? हेलो। तू पापा। हेलो। हाँ पापा, कैसे हो? हाँ बिट्टी का। हाँ बिट्टी। हाँ, मैं घर पे पहुँच गई हूँ, हाँ। अच्छा। और सब ठीक है? हाँ, हाँ, बिटिया सब ठीक है। हाँ। कहा तई बिट्टी हो? हाँ पापा। चली आवा ये जौन अटे, या तोरे भौजी चली गया, ये जान ले, एक हफ्ता जान ले पहिले चली गया हुआ। आ एका छोड़ दे यहाँ, ई जान ले एकदम हमका हलाकान मचा देबा। अरे भाभी गई क्या अपने घर? हाँ, हाँ। का बात तेरे समझ में? भाभी गई क्या अपने घर? का? भौजी गई का घरे अपने? हाँ, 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 बिट्टी गई। जब से चली, हाँ, बिट्टी चली गई, हाँ, जब से जौन अटे, एक हफ्ता पहिले से चली गई। हाँ। अब यहाँ झारत भूंजत हम जौन पावत है तौन खात है, एक ठिया ही सुनबे न करत, दिन में गोली खेलत है, बैट खेलत है। तो डांटा करिए ना, और भाभी को फोन करके बुला लो। अब बिटिया कहाँ हमरे लगे फोन है, ई लगउबे न करत, एका कहीं हुई ठाई रहन होत, लेकिन नहीं रहन। कहती चली आओ बिटिया। हाँ ठीक है, अभी तो घर ही आए हैं, अब देखो फिर आएंगे एक आध दिन। अच्छा। चला ठीक। हाँ बिटिया, ढेर दिन होइगे देखे। हाँ, आएंगे पापा। अच्छा। चलो ठीक है फिर, हाँ? हाँ, हाँ। ठीक है, बाय। का? बाय। का भाई? बाय कहीं, बुआ कहीं बाय बाय, मतलब का? Bye bye. हाँ, सबका भाषा हमारी समझे में नहीं आवत। कैसे बोले लगी, जाता मानू। पनिया जाई भर ली फिर। हाँ, चल भर। समझइन में नहीं आवत, जे आदमी है, तै रकम के भाषा बा। का जनी कैसे कैसे भाषा बा, का का, हमका लागत कौनो के चक्कर तो नहीं। अरे, हे, यहाँ, यहाँ। के रहन, कैसी बात करवाए, बताओ। बोल ना। बुआ से, बुआ से। हैं? बुआ से। कौन बुआ? के रहन, के रहन, बताओ। तोरे बिटिया रही। अगर बिटिया रही? हाँ। कैसे आवाज चेंज? मारा मुंह ना भाई लाल हो। चेंज हो, ऐसे बोलते न रही। हैं? ऐसे बोलते न रही। तो दूसर के उतना मजाक करबा तो जा ले डंडा पूरा मुंह में डाल। मजाक ना करता है। तो का कहत रही? का कहत नहीं, कहत नहीं राम राम उस तरह, तो मतलब जौन कहीं बाय बाय तो कहीं राम राम। कैसे भाषा बदल? तो बदल गया हमके भसवे मुँह जब से गई। हाँ, वो तो ठीक है, लेकिन ई कदम का पापी पीना बना। ठीक है, आपकी जब करिए तो बता दे। वो अगर झूठ बोलत होया, तो ये जान ले बेटा, तो का कपड़ा उतार के गाँव में मैं इसे लेटा दे, एकदम बर्फ जा डल। झूठ ना बोलता है। आते? हाँ। अरे लड़की तो ना रे। लड़की ना रही। मजाक ना कर। मजाक ना करते। चल बाहर, चल भाग, भाग, भाग। बहुत खिला रहा। एक चीज जानता प्रताप? आज जानता सब कई का? अब सोवा मेथी की सब्जी, ई जान ले बहुत दिन बाद मिले। हाँ? यही खावा हमका लागत, यही खाता है का? नहीं, खाए रहे, लेकिन जानता है? हाँ। हियाँ वाले में जौन स्वाद है ना, हुआँ वाले में नहीं ना, विश्वास मान। हुआँ यही सब से जात हमका लागत मिलत मंडी वंडी से, हियाँ जानता है एक महीना। हाँ। सब पाहिता, पियरा साग, बथुआ, मेथी, एकदम जान ला। हरियर सब्जी खाए का अलगा एक मजा। हाँ, हाँ, यह अगर झड़ोले दुई रोटी हरियर सब्जी तू बराबर खात हा एक महीना ना, तो आँख के नीचे जौन काला हुई जात रहे हियाँ, हाँ, सब जब एकदम हट गए। हाँ? कौनो क्रीम पाउडर ना लगावे के जरूरत। कहत ही, हाँ? जा तू खाई ले, हम तो खाई ले। जा। क्या? क्या खाए? अरे खाना जौन बना है और का, जा। ठीक है। हाँ, जा। हाँ चाचा। हम सोचत ही यार, तुहूँ को उठा लिया चली का, सेटलमेंट कर दी, अब बढ़िया उठा नौकरी लगा के तोहार, तुहूँ दुई पैसा अपन कमा। हाँ, चलब, लेकिन अबे ना। काहे का? शादी बियाह होइ जाए। का कर दिया है छोटका? पता नहीं कैसे खाना बनाई हो। कैसे बनाए ही, कैसे का कर पड़े, तू हमरे खानवा में छिट्टा पड़ गया बा। छिट्टा पड़ गया एकदम, मारी पूरा मूड खराब कर दी। सुबह सुबह खाना भी पता नहीं कैसे बना। तो हाँ, ऐसे मूड खराब हो गया था, बहुत मूड वाली भय है। छी, ये सब लोग कैसा खाना खाते हैं, एकदम काला काला बना कर रख दी है सब्जी उब्जी, पता नहीं कैसे बनाई है। ई तेहा हमका ना नीक लागत, ई ता हमका जिन देखाऊ, समझियो ना, जेकर ना नीक लागत अपन बने खाई ले। अरे हम कहती शादी बियाह के पहले चला, ज्यादा ठीक रहे, जानता है? हाँ। जौन कमाबे सब इकट्ठा करे रहे, का दिक्कत है? हाँ, सही कहा था। चला देखा जैसे हो, चला, चला जाए ना। वो करे है तू बढ़िया। हाँ, हाँ। हम बोल रहे थे आपको ना कि यहाँ मुझे मत लेके आओ। का भाई, का बतावा हमका, काहे इतना गरमात है, ई बतावा। क्या हुआ? वो पत्ती वत्ती क्या बना के रखी है काला काला? लेकिन यहाँ का बना रहन जानती है? सब कैका बना रहन है। वो एकदम देखने में ही नहीं अच्छा लग रहा था हमें। खाए के देखो कि ना, एका खाओ कि ना, टेस्टी जान कितना। जब वो देखने में ही नहीं अच्छा था तो खाते क्या? अरे एकदम महा पगली नहीं है का तू? हम तुमको बोल रहे थे ना नहीं आएंगे यहाँ पे। का उन्हें जिन दिखाओ जाने भैया। हाँ। इनका लगा पानी दीन, खाना दीन। हाँ। और ये खाए ना, उठा टाटी पटक नहीं, हमरे खाना में छिट्टा चला गवा। अरे तू इसकी, हाँ। बड़ी ताऊ कैसे है? हम आपको बोल रहे थे ना, हमें अच्छा अच्छा खाना होना चाहिए, ठीक है, बता दे रहे हैं हम आपको। जब नाही बना रहा तो जौन बना खा ले, नाही बने पाओ, तू अपने हाथे बना ले, नीक नीक, का है? खराब चीज रहन, साग सग पहिता। यहाँ पर हम खाना बनाने आए हैं ना। शहर में पैसा। हम तुमको बोल रहे थे कि ना ले चलो हमें। का बात? हम कहती नहीं बने, तू हियाँ काहे ना बनबू? खाना बहा दी। अगर तोका रहे को रहा, आ नहीं तो घरे सीधा निकल ले। सुना, सुना। हाँ? ठीक है, हम नहीं रहेंगे। हाँ। तोहरे मन के खाना ना आने, तो जा बनाइ ल्या, सब खियावा। और नहीं तो जौनी खियाओ, वही की लौट के चली जा। हम सबको नहीं खिला पाएंगे बना के, ठीक है? हाँ। अरे जौन तोका पसंद हो, तू अपन नीक नीक बनाइ लिया कर अकेले। नीक नीक बना ले, हमें 10 परानी है तो 10 की थाली में जाए। उठा के पटक दे खाना सही। वो देखने में ही नहीं अच्छा लग रहा था। पटक दे तू। सब बात ठीक है, काहे पटकू? और भौजी खाना उनके थाली में चला गया है, जब वो नीक ही नहीं लग रहा था तो पटके ना, क्या करेंगे? अरे तो इसे छोड़ के चली आवा नानी का। भैंसी का हौदम डाल दीन जाता है। बहस ना करो हमसे तुम। मनोज, हम तीन पाँच नहीं, अगर तोका रहे को रहना निकल ले। हाँ, नहीं रहेंगे, ठीक है? हाँ, जा। हियाँ हल्ला ना मचावे के, ई बना ले, लेके जा। मजे के नखरा होइ गवा इनके, लेकिन। हाँ, तनिक 2-3 साल रहली शहर में, एक गाँव के संस्कार है, भूल गई हैं। सिखाए है, तवन करत यहाँ। अरे हम का सिखाए हैं? काहे यहाँ के सिखाए बा? हम कुछ सिखाए बढ़ चढ़ के बोलत तो। जब से आई, टाँव, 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 टाँव किए। हम कहा कहीं में सब पैसा, पैसा ना खात रही काहे? अरे उधर हरी के दाल खात रही, का बताई। और का जाने कौनो चीज टेस्ट? चाउमीन, टिकिया, पिज्जा, बर्गर, हाँ, ये सब देखा। सब ऐसे बनी हुई है। मार्केट रहे, चली जा रही, जौन मन खाए रहे ना, लपस ले लेत रही। माज ली हम बर्तनवा सब। समझावा। जानता है? ए भैया, हाँ। उनका अपनी बस में कर लिया और नहीं लेके जा, हम ई अपन घर बर्बाद चलो, चलो। अरे यार। देखत के पीछे। कैसे झटकम खींच लेगी माई। देखत ही। हम ऐसे ना जानत रहे चाची, देखत तो हा। चाची जिन कहा इनका। तो? ये 4 दिन रही हैं तो मरिए गाँव गोहार कर गई हैं। जाने? रहिए चाची। चाची, चाची रहे, चाहे चाचा रहे, सब मेरा लोग करना चाहिए। जा, मनोर लग जाए, हमरे पसंद ना है। गजब, गजब लीला है, क्या बताई। अरे चलो। बतिया का बा हम पहले आओ यहाँ पर, बतिया बाद में बताते हैं। हाँ, बताओ का बा, बताओ का बा, बताओ, बताओ। हमें यहाँ पर नहीं रहना है। हैं? हमारे घर भेजा दीजिए हमको। कौने घरे भेजवा दी तो का है? दिमाग तो सही है कि नहीं? हमारे पापा के घर, और कहाँ भेजाएंगे? ज्यादा दिमाग खराब हो, मैं दू घंटा मारा बन गया, सही तू वही। मारे यार। तुम ज्यादा ही बोल रहे हो। कितना मारी है? कितना मारी है? अब तुम हमको मारोगे, तुम हमारे ऊपर हाथ उठाओगे? और मारा पाही की तो नीची आवाज बात करूँ। हम जा रहे हैं अपने घर, बहुत तुम्हारा हो गया। दिमाग खराब करके रख दे हैं यहाँ। आए हो, इनका जितना समझा के लेके आ रहे हैं ना, उतना एक कपारे चढ़ी जाती हैं। ये हमको मारे हैं ना, अब इनको हम दिखाते हैं, पूरे घर वाले को दिखाते हैं जो मारे हमको। बहुत बन रहे थे। ये हमको मारेंगे, बड़े मारने वाले। अरे, ये कहाँ जाती हैं? चाची, कहाँ? ज्यादा बोलो मत, अभी सबको बताते हैं, पूरे घर वाले को बताएंगे हम। बहुत आए हैं, चाची कहाँ? तोप ओप लइके अउबू का? गलती करे हा, ओकरे बाद जा। बहुत आए हैं हियाँ। बहा देहे यहाँ खाना, ओकरे बाद। कस हो? हाँ भाई। हाँ, और सब खाएन वाएन? सब कहाँ खाएन? हाँ? काहे का? हम चाचा खाए। हाँ। अम्मा और चाची खाए जात रहे, उनका शायद देखी काली साग वो काला हल्का रहे, वो लोहे कोथम बनत बढ़िया तबे लागे ना। हाँ, तो साग तो बनल रहत। बहाए देही। हाँ? हाँ, अम्मा खात रही, उनहु पूरा खराब होइ गया। आई हियाँ से मार बिगड़ी, घेर्राए के लई गई। के का? चाचा का। हाँ। और का? अब गई घरे शायद। या अबे तो रोके उहे तो आया है। हाँ, तो हम गौनो में हमू ग रहे हो। हाँ, तो गई, हम अगवा हम कहे, कहाँ तो कहीं बोले जिन, अब्बे मजा छने तो है सबके ज्यादा, अब तोहरे सब तो हाँ, सबके मतलब सबके? और का, कहीं तू सब ज्यादा होइ गया, वहीं मजा हम तोहार सबके छनवाई। मनोज जब लिया जात रहन तबे इनका समझाए रहे कि अबे तू जा, लेकिन अबे ठीक आ बियाह शादी ब्याह, इनका हियाँ रहाई द्या, हैं? जब हियाँ लेकिन इनके उ ना है, हुआँ परदेस में रही रही, नैहरे में रहत रही, तो हुआँ उ सब परदेस में रहत रहन, आ हियाँ जौन आटे, हियाँ उ परदेस में पाई गई, इनका घरे के हवा ना लाग, आ ये जौन आटे, जौन मर्जी तौन बकर। अरे ठीक आ, देश बहुत गाँव के। कौनो सभ्यता संस्कृति के पता ही ना आया कि छोट बड़ा अहाँ केकरे सामने का बोले के चाहिए, आई झटक के लिए आई गई खींच के, ओकरे बाद पता ना का भा चली चला गई। जाए जा, चला जाए, जौन तो उपाय देख ले। बाबा। हाँ। 10 रुपये। ना। वही के बा, देखा इतना बेड मिलत है। 10 रुपये दे जाएगा भाई, जौन अट्टा फिर सारा दिन गायब रहा। एको रुपये न देब। आ दिन भे आज गोड़ मिंजबे। इनको बताते हैं, जो मेरे ऊपर हाथ उठाए ना, अपने पापा से, सबसे हम बता देंगे। बहुत ज्यादा बन गए हैं। बुआ आई है। आए? बुआ आई है। ठीक है। कुछ नमस्ते पापा। एक बात बता दी, का हुआ पाप? का हुआ पाप? पापा, अब हम वहाँ पर नहीं जाएंगे, हम आपके ही घर रहेंगे। पापा। हाँ? पापा कहत नहीं। का हुआ का मतलब? एके मतलब कि तोका पापा कहत नहीं, हम जैसे अपने पापा कहित पापा, तो तोका कहत नहीं पापा। अब ये बतावा, का हाल है? पापा, अब वहाँ पर हम नहीं जाएंगे, वो हमको मार के भगा दिए हैं। हाँ? कहत नहीं, अब हुआँ ना जाबे, हमका मार के भगा दे हैं। के उनके इतनी बड़ी औकात कि हाथ लगा दे हमरे सोने के बिटिया का, उनका घर गाँव में चवा दे। हाँ, हम भी उनको यही बोल के आए हैं कि अब आप सब लोग को हम बताते हैं, हम वहाँ पर जाएंगे नहीं, यहीं पर रहेंगे। आय? फूफा कहत नहीं, फूफा के घरे अब जाबो अब ना। हाँ, कहत हाँ, नहीं जाए का उनके घरे, उनके घरे नहीं जाए का, नहीं जाए का, उनकी औकात दिखा दे, कुल घरों को नाच नचा दे। पता नहीं कैसे खाना वाना बनाए थे, हाँ? खाने का मन नहीं कर रहा था वहाँ का। हाँ? खाना कान कैसे बना रहा? का बा खाए मन ना रहा। खाना, खाना। अच्छा। हाँ, तो जब अच्छा चीज ना बने है तो कैसे खाए हमार बिटिया? ये जो सब चीज अच्छा अच्छा खात रहे। उनके सबके आइए ना, का खवाइए? कैसे हाथ उठाए? उनके औकात कैसे? और ये भी बोले कि अब यहाँ पर मत आना दोबारा। हाँ? हम वहाँ पर नहीं जाएंगे। एक काम कर, चल, चल, ई लगते चल, अब ओए ना चली, अब हम खुद चलब, चलाओ, चली, चल ननका, चल। बैगिया, बैगिया बाबा। सब एक धर, घर में धर, चल बिटिया साथ, इनके औकात कही, चल, आओ, चला, उनका सब काम 1 मिनट में दिखा दे, उनका औकात समझ में आ जाए, केहू से पाला पड़ा है, उनका हम दिखा दे, भाई, चलता ही गाँव ना उनकी। अब पता नहीं कैसे पात वात की सब्जी बनाए थे, एकदम काली काली, छी। हाँ? एकदम बेकार बेकार सब्जी, पता नहीं कैसे बनाए थे काली काली। कनक रोटी खवाए रहे रे? कनक रोटी ना, हमका लगा साग रहा, साग। उनके घर में ऐसी ही सब्जी बनती होगी। अब भाई उनका हम दिखा दी, कनक रोटी खवाई हमरे बिटिया, कनक रोटी खवाई। उनका सबका का रहन उनके, कुछ रहबो बो का बो, हैं? हाँ, वो भी ऊपर से हाथ उठा रहे थे हमारे ऊपर। हाथ उठाइए, हथवा कटवा दे, ए बिटिया, टेंशन जिन लू, हथवा आज बलवा दे। कोयरे वाले मशीन में डाल के हथवा काट दो उनका। बाबा। हाँ? तू हथवा के कटबे? मशीनी से डराएगी, मार के एकदम भूसा कर दे, चल। देखी तो कितना बड़ा गवंडर हो गया। चलन का दिखा दे। बाबा, दूसरे के गाँव में चलता है। हाँ। देखा, गुंडई ज्यादा जिन करा। कौन गुंडई? कौन गुंडई? गुंडई वो सब करे, कम करे गए। देखा था, अपनी गाड़ी खड़ी करवा ले यहाँ। ऐसे ऐसे गाड़ी बीच खड़ी कर दे। चल देखे गुंडा हम का जे हो। और तू चुप रह। बोले जी। बोल रहा है। बहुत मारे जो देख। चल। बाबा। हाँ। डंडवा दा, इन्हें मारी? नहीं। हाँ। इनका नहीं। काहे बिना? जगावन। तू तो कहे पहुँचते मान मारा। मारा भैये, हम सब शेर हैं। कहो। चैन की नींद सोवत हमार, हमार नींद हराम कइके। बाबा जय राम। खुश रहा। बैठा। ई बतावा, नहीं, नहीं, बैठबे न कर। का भा बतिये का? हमार बिटिया बदल दिया तू सब। बदल दी? हाँ, बिटिया बदल दिया हमार। अरे कहाँ बदल दीन, वही तो वहाँ। रूप रंग तो वही हटे, लेकिन बोली भाषा बदलवाए दिया सब। अरे तो कहाँ, ये तो चली गई रही, कैसे हियाँ से बैग वैग लेके? ई हमका बतावा। हाँ। काय मारे नो? काय मारे? हम तो रहबे ना भाई वो टाइम यहाँ पा। कहो, जब खाना नहीं तो हमका बताओ क्या ही ना? केकरे खाना ना है ना? तोरे घर में हमरे बिटिया का खवाया? कनक रोटी खवावत रहे, कात रहे। कनक रोटी? हाँ। के कनक रोटी खवाई सा? ए प्रताप! अब क्यों उबे न करिए सामने, पूछावा। सब आई है, घरे में बाटेन सब। हे आत गए। इनका कनक रोटी खवाए रहे, हाँ? के का? तोर चाची का? हाँ, बताउती ना, हाँ। बोला। और बाबू, हम तुमको बोले ना कि कना की रोटी कौन बोला? हम बोले कि काला काला साग बनाए थे। हाँ, हाँ। उहे, कावा काला काला, काला काला कावा बनाए? अरे यार, सोहा मेथी पालकी के साग बना रहा, और का? ओका तू ना खात्या? हम तो खावे कर। सकपहिता ना खात्या? खाई थे। खराब होत है? नहीं। हैं? नहीं। वो साग ओग जौन टा आजकल सीजन चलती है, मनई साग सकपहिता सब खात है, तो पौष्टिक आहार है एक प्रकार से। एका सब छोड़ा, मारा का, एको हम कही बताओ। ये तो ना बता दिया सब क्यों? कहाँ के मारी से खुदे हिंचत रही चाचा का, एक इनका के मारे? हाँ, तुम देख रहे थे ना, यहाँ बाहर थे, अंदर थोड़ी थे जो देखोगे। अच्छा। कहाँ गए? बुलाया मनोज का। ए ननका, हिया। हाँ बाबा, का भा? का कहत? का कहत? कुछ तो नहीं, बुलावे कहत रहे। अच्छा, हाँ। ना। ती कैसे गऊ और का हुआ बात भय, कैसे हियाँ फिर सबके आ गया? का मतलब है? बाबू बता तो रहे हैं, जो मारे वही आए हैं बाबू। हाँ, बहुत मारे, जो रोज देखा जाए। हाँ, ए। बहुत हो रही। काय मारे? हम वो नवत इनका पकड़ के मुँह कही हम चिन्हबे ना करी तो। का पकड़ के पहले शांत रहा। ए बेटी, यहाँ आओ। बताओ, सामने बताओ। कहो, लिखा दी। कहाँ लिखा देब्या? कहाँ लिखा थाना देब्या? अदालत दिखा दी। काहे के लिखा देब्या? हम कहत ही आए। आए? तू के होते लिखावे वाला? हम कहत ही आए। बिटिया काय मारे तुम? हैं? मारे हुए गई तोप लेके आए यहाँ। इनसे पूछा, ये खाना न खाई है, ओकरे बाद हमका ताव बघारती हैं। खाना बहाए रही? हाँ। खाना बहाए दी ही, और इनके महतारी खात रहे, वो कम छिट्टा चला गवा थाना। हाँ, ए अम्मा, हियाँ आवा तो, हियाँ बताइए। ये संस्कार इनका सिखाया है? माइक बुलाया आओ। ई बतावा। बुलाया आओ आज सबका यहीं। सबका बुलावा, हो जा। आज हाँ। लिखा देब चल के। का लिखा देबे तू? अरे तो काहे मरिए भाई, मरिए हो? का करिए, दूसरे खाना खात रहो, मैं खाना बहा दिए, तोका ना अन्न का अपमान कीन जात है? वो अच्छा नहीं था तो क्या करें हम? तो इतनी ताव कर यहाँ अपने खवावा ला, या अपने घर रखे रहा। हम तो बोल रहे थे नहीं आएंगे। तब नहीं बाहर आया था, चल गया है। ई बतावा, तू खाना बहाऊ कि नहीं? हाँ, हम बहाए, वो अच्छा नहीं अब बतावा। काहे बहाओ? अनाजे से जो नाटक कबो गर्मी न देखावा कि अनाजे से गर्मी देखा दू बिटिया, जान लो जीवन खराब है। वो अच्छा नहीं था, देखने में ही अच्छा नहीं माई था। हियाँ। अब पूछा। आया है। नमस्ते। ये तो कहीं पकड़वाई मारूंगा, का पिछवा खड़ा करे यार। हम कहे लाग गए वहीं हमू कर हट जाओ, हमू कह दे। बेमतलब। हाँ, काहे बड़े नाती वहू है तो हाय। हाँ। नहीं, अब आगे खड़ा हो, नहीं मार और दे पीछे से। वाह, वाह। मार देंगे इतना। हमका सब सीधी एक बात छोड़ा, ये अन्न काहे बहाई ही? हाँ, काहे बाबू बिटिया? वो अच्छा नहीं था। अच्छा ना रहा। अच्छा ना रहा, लेकिन खाए हो तू। भाई देती। जिन खा तू, बहा दे, बहाऊ काहे का, फिर भी तू परदेसन भय है, तो हमरे घर में सब चीज रहा, बनाई ले तू, खा तू, सब खियाऊ तू, तब जाने कि तू लक्ष्मी है। हाँ। अब बतावा, एक जवाब दे तू। बना बनावा पाओ, तो तू लुकाए दिहो, तोहार गुजारा हमरे घर में तोहार गुजारा नहीं है। तू लइ जा इनका। हम सबको बना के खिला भी नहीं पाएंगे। ना बना खिया पाएंगे। जा। तो कौन दिक्कत ना? मनोज तोहार गोड़ धरिहैं, अब हम ना धरब। अब तू समझावा, ये सिखाए यहाँ। नाहीं बिटिया, घर परिवार में सब कुछ। हमका ई बताओ, बिटिया माँ काहे बदल दे, हमका ई बताओ। का बदल गए? का बदला बा? हाथ गोड़ सब उहइ बा। कहाँ बदले ही? का बोलत रही रे? बोलिया भसवा बदला बा। बोलत रही हैं। कैसे बोले लागे, हम नहीं समझत है। अब ओका तू जाना। ओका तू पूछा कि कैसे तोहार भाषा बदल गया, कैसे तोहार नखरा बदल गया, ओका तू पूछा। बिटिया सब सही कहा था, गलत। इतने बता दे, लिखा दे इनका सबका, अगर सही बात बोलू। लिखा का देबा, जौन बतिया। इनके गलती होई तो इनके गलती होती है, समझ लिया। हाँ। सुना, सुना पहले। हाँ। लिखावे, लिखावे हमका धमकी जिन द्या। हाँ। उ घर हमका देखा बा हमार, तोहरा हम मूरी बोवाई ना दे, तबे कहे। एक चीज बता दी, हाँ। 1.5 बीघा मूरी हम खुदे बोई। तो जा खा। अरे हम, माई चुप रहा, देखा, हम बाबा एक चीज जानी था। हाँ, हमका बतावा। बतावत इहे है कि इनका कह दिया कि शांति से, सुलह से अगर इनका रहाई क होय घरे में, जैसे हमरे सब करत खात हैं, यहू करे खाए, तब तो ठीक है। ढेर चबाए के जिन बोला, यही देसवे की यहू वही। आज 3 साल, 3.5 साल से परदेस रहत यहाँ, तो नवाब ना होई गया। हम जौन कहे को का साफ साफ कहत ही। एक चीज बता दी बिटिया, अगर ये सब सही कहा था, तोहार गलती है, तो हमारे आज से तोहार नाता खत्म। जा, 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 कोई। अरे बाबू, ये प्यार से भी समझा सकते थे, मारे क्यों? अरे, प्यार से, मेहरारू मन से मारे, देवर मारस कि सासू मारस कि बेटवा मारस। माई सुन, सुन माई। के हम मारे, चुप रहा, हे माई, चुप रहा। मार दे तो रहने देबू तू हमका। ई हमरे आगे से घेरा के लइ गया। माई चुप रहो, 1 मिनट। अब एक चीज ही बतावा कि इनके अंदर इतनी सभ्यता खत्म हो गया है कि उनके हाथ पकड़ के जहाँ मन कहे हुआँ उठाएंगे बैठेंगे। तो हाँ, मेहरारू मतलब आइए वैसे करत होती, हाँ, तो तुहूँ तो बहुत खराब रहा, लागत रहा। नहीं बिटिया, ई गलत, अगर ऐसे अगर करबू तो हमार तो नाता खत्म है। बियाह कई दे, अपन घर बनवे चाहो तो बनाऊ, और जैसे इज्जत सम्मान से सब रहत है, ये खराब है, ये खराब है, वो खराब है, सब खराब है, तोरे घर में केहू तो सही होइए, क्यों ना? नहीं, जब हम खुदे खराब है, तब हमारी नजर में सब हमका खराब है दिखाई, एका जान ले। हम जात ही, इनका नखरा बहुत हो गया, फिर ही घर में आएंगे, समझे? का कतो चली जइहें का? तो समझाए जा बाबा, इनका रहाई को तो ढंग से रहाए, नहीं भैया हम हाथ जोड़त ही। सुना, हाँ। हमार परिवार बा, जो हमार परिवार में जैसे हमार परिवार चले वैसे चलिहैं, तब तो हम इनका गुजारा देब, और न वो चलिहैं, अलबी तलबी छटिहैं, तो हम इनका गुजारा जाए दे माई, अब वो समझावे अपन। जानता भैया, समझाओ, और हम चल 10 तारीख का हमार टिकटो है, इनका हम लिया के आबे न करब, बैठा रहबो कोनी अब। बतावा, का भाई, बतावा, तोहार का फैसला है? ठीक है पापा, अब हम कुछ नहीं कहेंगे। फिर हमका पापा कहूँ का तो पापा भाई करवा देती, इनका सब कमाई लिखवा देती। हमका पापा जिनके का कहा जा रे, बताओ का कहा? अरे बाबू सब कहा थे। हम बाबू कहा। हाँ। ठीक है बाबू, अब ना गलती करबे हम। हाँ, ठीक है। सही से रहो। कहती, कहाँ गए? कहो मेहमान? हाँ। ये आवा। ए बाबा। हाँ। कान क्या खोदत आए इनका? अरे मतलब वो कहन बोला, हम कहा हाँ, सही। हाँ। ठीक है, होत है, दुई परानी के अंदर झगड़ा होत है, ओकर केहू ना कुछ कह पाएंगे। लेकिन भाई तू तनी सा, एनो तनी सा। अरे हम ई कहत ही, शहर में रहत रहत इनके आदत पड़ गया है। हम कहत ही, गाँव के संस्कार गाँव में रही हैं, वह संस्कार नहीं फॉलो करें जानी। फॉलो नहीं, सब्सक्राइब, तू अलग बता। कहत हूँ, कोई मतलब कि पीछा करें। हाँ, ठीक है, हाँ, देख के सीखे के चाहिए एक दूसरे का। कहत ही, ए मेहमान, हाँ। बेटी के 2 रोज लिया आई, एकरे माई चली गया ना ये रे। अब देखा भाई, हाँ। माई, एकरे खातिर हमें माई इनसे पूछा, मालिक नहीं है, अब भैया हैं बड़के, हाँ। इन्हें पूछ ला, लिया आई जा। कहत ही, 2 रोज खातिर जा देती है, का माई चली गई ना ये रे। जा, कौनो चोरौरी नहीं ना, 2 रोज, 3 रोज जाइए ना। आए, यहाँ देश परदेश से आए, यहाँ उहूँ रहे के ना कहत ही। हमें नाइन बांधत नाइन है। उहूँ रहे, इहूँ रहे। देखा भाई। कायदे से उहूँ रहे, कायदे से इहूँ। हाँ, भाई, गलती भाई नहीं समझे, हमार गलती है, तो मानब भाई यार। अरे बाबा, ठीक है, कौनो बात नहीं ना। चला, अब जा, जा, चल। पानी वानी पी लिया। नहीं, गरम क्यों नहीं, नहीं, इसे तलवो नहीं मारे चला है। हाँ। फायदे में रहबे, फायदे में रहबे। चला, ए, चल। ए, देखा हो। हाँ। हाँ? यह या। सिधाई के फला। आज यही मनोज न इतना सीधा हो हाँ, गए। हाँ। उठत बैठत ले चार धमाका, तो सन ठंडी रहती। तोका बता दी, लगा लेहन चाचा मोहे परदेस। हाँ। हाँ, इतना न करे के चाहिए। आज देख लिया हो का नतीजा? इनका कायदे में रखा, तोका बताइ देत, ना तोरे भी कहबे भैया हमका। कुछ ना, कुछ ना, हम फैसला कर चुका ही, हम का करे क्या है, इनका हम लिया नहीं जाता है। भैया हो, गाँव में रहे। छुट्टू छोड़ देहन शहर में अपने मन के गई, हाँ। पहुँच के चली आई। आ शुरुए में कहे कबे जिन लिया जा, कहे भैया खाए पिए बहुत परेशानी होत है। यही है। चला ठीक है, जा, जा, चला। हाल ये है।